अरे, दिन रात मोबाइल चला चला जी गया। नहीं यार, का खेरी ली गई, बनाई ली का? खाए के मन हो तो आवा न खा जा, खाए के मन हो तो आवा न खा जा, माल ना मालपुआ ह राजा, माल ना मालपुआ ह राजा। एक वीडियो हमार बनी है। अरे, अपने यारवा फोनवे लगा ली का? बॉयफ्रेंडवा का अपने। हेलो, का हो? कहाँ हया, नाय फोन ओन करत है? नैहरे आहे तबो नाय फोन करत है। यहाँ केकर डर परी बा? अपने घरे होई तो डरो रहा, यहाँ केकर डर परी बा है? तो फोन ओन करे चाहे ना, बात उत करे चाहे ना। अच्छा, खाली ना रहा। और बतावा, खाना वाना खाए चुका? हाँ, पानी वानी और अच्छा। और मम्मी उम्मी सब सही है ना? मतलब ठीक है ना सब? अच्छा, और तब आवता न हमरे मार्केटवा में का करे? आवा, आवा, चला चाउमीन चाट खाइ ली, फुल्की खाइ लीवा जाए, हम तू संगे बैठ के। इहाँ केकर डर परी बहू? दुइ ठे भौजाई बाहिन, भैया ये बटबै नाई करेन, परदेस सब बाहिन, भौजी थोड़ी न जइहें मार्केटवा में हमें देखे कि हम का करत हई, का नाई करत हई। बतावा, अइबा? कई बजे अइबा? हमें घड़ी बताए द, वही समय आया, वही समय हमहू आ जाबे। अरे मोरी माई, हमारी जिंदगी एकदम नरक हो जात बाटा। का ए दीदी, कहाँ लेके जात का छोटका? आ जाती बहिनी माजे, इतना गंदा ओकरा के माज धो के रख ली। अरे तो का उ ना माजिन का? तो के? उ नंदिया। अरे उ का माजिन का बहिनी में पानी डाला नहीं, जब से आए बाटी नहीं जिन तब से एक ही काम करा नहीं, देख तू ना करे नहीं काम। अरे तो कहबू तब करिहे कि आइके बैठ के खइहे का? ई चिड़िया तहू कह सकेलू, तहू उनकर भौजी बाटू जा, हमहू बाटी, तहू कह सकेलू ना। चला। और सुना, उ कहाँ बाटिन जा? के? वही। वही बैठल ही खटियवा पे, और कहाँ है? एक बात बताई, कुछ करत है कि ऐसा बैठी है खाली? अरे वही फोन में बैठ के बतियावत है। एक बात बताई, इनकर कुछ नियत सही चलत ना है। हाँ, चला देखल जा। ए छोटका हो, चल के हम जितना तोहसे कहा थैला उतना तू सुना। वहाँ चल के मिचिल मिचिल मत कर, सीधा साफ साफ का कहो बहिनी, उनकर आदमी बाहर भीतर कमातन, हम ना मन से दू कमातन। हाँ। उ ये काम ना करते, आज के जमाने में बिना कइले केहू के रोटी मिलेला? नहीं। जब देखा तब आवे खाली बैठ के फोन बतियाई है, जब देखा तब काने तब फोन में लगे। और जब पूछा तो कहिए कि अरे तोरे माजे के खियाल ना है कि के माजी के धोई। और जब कहा तो कहिए कि अपने तोरे नंदोई से बतिया दे। एक काम कर, आज चल। आज चला चेक कर लिया कैसे बतियावे। आज चला अंदर कुल। चल। कई बजे अइबा बाजार में? हाँ, कई बजे अइबा? अच्छा, 3 बजे, ठीक बा। हाँ, चला और बढ़िया में भाभी आई गई, तनी बतिया ले। कहे बहिनी, काहे रख देनी फोनवा दीदी? फोनवा कैसे बतलात लू, काहे रख लू? हम नहु के देले तू तनखा, हम नु बतिया ले। ए, नहीं रहन ना, ड्यूटी कहन रखे वाला रहन तब भाई फोनवा। हाँ। हमके दुई बार बतिया ला, तब रखा, उ ड्यूटी के समय होई गया रहा उनके। एक सेकंड हमसे नंदोई बतिया ले रहन, त कवन चीज बिगड़ गया? आई गए तनखा इनसे बतिवा दे, हाँ, तनखा हमहू तनी बतिया ले ले वही तनका। तब हम ना जानत रहे, हम लगाए ला, अपने मोबाइल से लगाए के बतिया ला, हाल चाल ले ले। त हमने जरूरी बा वही से बतिवाई। फोन में काट देलू। तोहे देखते मन ना काट दिए, कैसे बोलत हो भाभी? हे छोटकी भाभी, तौरा कुछ ज्यादा ही बोलत है। छोटकी भाभी ना, पहले से ई बतावा, ए बहिनी हो, घरे में चार ठे बकरी हो, ठीक है? चार ठे बकरी है, चार ठे गैया है, चार ठे भैंस है, हमने दू मिला करवैया, तुमके लेके तीन। और घरे में इतना आटा साना पोआ, मतलब घरे में कुल मिला जुला के इतना सब काम बा, कामे में कमी ना। लेकिन बहिनी हो, तू सबेरे से उठबू, न तोहके मंजन देत करत के हमने देखब, न नहात के हमने देखब, बस तोहके जब देखब तब खाली फोन बतियात के देखब। तो ई बतावा कि नंदोई के ई बुद्धि ना है कि नैहरे गले दूगो भौजी बिया, आ ई ना तोहके समझौतन कि दिन भर हम तोरे के फोनवा लगावत ही, कौनो काम काज, ई कुल ना समझौतन? कहीं ना समझौतन। तो का करे, दू गलन कमाए आई के चपकल लातन लगे। आई के घर में बैठे हैं लेके तोहर। कैसे तू उसमें बोलत हो? एक बात बताई, अगर काम धंधा ज्यादा न रहत ना, तो हमने दोनों मिला कर ले। भाई, घर में इतना काम बा, जब सब बा, सबके मिल बटोर के कर ले, चाहे समय सबके ये बतावा, हम अपने घरे तो करबे करी, तो यूं आई के करी? घरे करो तो इंसान का जब ले जिंदगी चलत ए दीदी, चुप रहा। अपने घरवा करत हूँ, मानत ही, तो का अपने घरवा करत हूँ तो खात ना हूँ? हाँ। हाँ? त मतलब हमर नैहरे आए का मतलब? आवत हऊ, यहाँ आवत हऊ तो करबू तब न। अरे तो कुछ ना करतू तो घरवा में के तो कमवा कइ सकलू, खाना पीना बनवा सकलू, हाथ बटा सकलू, आटा सान सकलू, मसाला पीस सकलू, हमार तबियत ना से, हमार गोड़ ओड़ पिरात है, नाते हम काम करे बिदा तोर तबियत खराब है और आदमी से बतिया बिदा तू दिन रात चिपकी रहत फोने में, तब तोके चक्कर ओकर ना। तब तो है, हाँ, तब का करी, आदमी के हमरे फोन आवत, हम ना बतियाई? तू अपने आदमी को समझा ना सकत तू, हमार तबियत खराब, हम ना बताई। जब के बताए जाई त हमें ये तकलीफ बा है, तू फोन करत है, अपने आदमी से ना कही, कैसे कही? एक काम करे ना तो सब यहाँ तोहार दुश्मन है ना। एक काम करे ना तो तू अपने आदमी को पूरा बात बताए दे, तू अपने ससुरे चला जा, अपने घरे। और तो सास ससुर, मतलब सास आइन, ननद आइन, बना के देबा करिए ना। हाँ। खाओ। जाओ वहीं अपन बैठ के खाओ। भौजाइन के संगे ऐसे ना करे के चाही, मिल बटुर के काम करे के चाही। जौन बात हम मुँहे पे खर्रा बोलत हई ला, आड़े भीड़े ना इनसे कहे। हाँ। इनका नहीं फोन बतियात, और इतना ना, हम तो तू कैसे फोन बतिया, तू कैसे का करत, तू ना भले इन बेवकूफ बन जाए, लेकिन हमसे के बेवकूफ बात का करी था, का करी था, ओ, का करी था, बड़ा बतिया था। नंदई से बतियात हूँ ना। हाँ। यही बात पे नंदई फोन लगा के बात करावा तब जानी। हाँ, तू बतिया लेना, तोरे ना मोबाइल में का, हम अपने से काहे बतियाई, तू अपने मोबाइल से। अरे तोरे बाती कौनो वैल्यू ना बा, हम अपने से बतियाई तो कुछ भी कह सकलू, तोरे तोके झूठ बोल देंगे। तोके काबू करे का मैटर है, ई उ लगबू तीन पाँच करे। का तीन पाँच करे लगे? बतिया तो फोन करके नंदोई से आड़े आड़े बतिया तू, बोलते हाँ नंदोई ऐसे, हाँ नंदोई ऐसे। कमर रड़वा देखे रही, कौन खतरा गाड़ी देखे रही, पाइप तो ऐसा मारत है माटी में। पहली बार जबान अपन कंट्रोल करे। हम ओके गरिया थी जे तोसे बताए। समझू ना? एकर मतलब तू झूठ बोला था। झूठ नहीं बोला। लपट के मार लिया। हम बहिनी ज्यादा कुछ ना जानती। अगर ये घरे में देखा रहाई के हो, हम नंदोई के फोन है, हम नंदोई से बतिया ले। हाँ। ये घरे में रहाई के हो, तो घरे का काम काज में हाथ बटावे के पड़ी। काई कुल झूठ बर्तन हमरे अगवा धई दे। हम का करबै लिया के? तोहार ना नंदोई जौन गलन हमार ना, वो नाई भेजे हैं। अब बर्तन फेंके के ना चाहिए, बर्तन बाजे के ना चाहिए। बर्तन फेंक दे। जा, जेकरे घरे में जाबो, ओकर घरे उजाड़ देबो। कबो स्टीले के बर्तन या कबो सही सलामत बोलू हमसे, बता देत हई। तोरा तो बुद्धि ना ना। तोहे हम छिनार बदमाश देखा थे क्या? हम छिनार बदमाश त ना कहे। नहीं, तोहर पतिया बतावा, कैसे तू कहा थो? हे देखा, हे, हाँ। हमसे ज्यादा बहसिया मत, तू जवन करेलू ना, तवन हम जानी ला, खाली चुप ना खोले चाहत रहली। जब बॉयफ्रेंड के बोलाया हूँ, हियाँ हुआ ना, हम कुल जानी था। हम तोहार ना, ना मारब ना, सही हो जाबो। दुनो में लपट के ऐसे मारब ना कि माटी मुँह में भक्कत नहीं भर ले, जानू? हाँ, गुजरी छिनार ताई होबे, ताई होबे, तब ताई छिनार, तोरा पूरा खानदान छिनार, तोर पूरा खानदान, तोर माई पापा छिनार, तोर तब ये कुल नैहरे में क्या हुए देखत है ताई हमें। ताई कौन सीखे है? ताई कौन सीखे? तोरे भतारे से लत ना तो क्या लगा दे, तो ओकर नाम बदल दे। हम घर के मत ले, तार घमंड ना तोड़ देनी ना। घमंड तोड़े, चल। जाएगा दीदी, जाएगा। जो बता। अरे जा छिनरी। एक नंबर का हरजाई है, एक नंबर का छिनार। हाँ दीदी, ये तो नीक हमार नंदोई मिलल हन, बतावा, हट्टा कट्टा खूब हीरो मतिन दा हैंडसम लागत। ई छिनरी कहूँ बतियात रहत हो हमेशा। एकर दाई तो पकड़ पौते नाही। अरे चुप रह तू। एकर नंबरवा हम अपने मोबाइलिया में अथुआ करे ले, एक पगली के का समझ, हम कम खिलाड़ी है ना, यही से ज्यादा बोलते तो टूटी दन के। चालाक हऊ तब तब। और ना पता है, इनकर आदमी आवा हम तो उल्लू बना दे। तो के उल्लू बता, हमसे ना उल्लू चली। उनकर देखा पूरा पोल पट्टा नंदोई आवतन पूरा तुरंत ना इनके अलग करा देली। ना कर, जब गलती मानत काम धंधा।